चला अब आई गया है तो काम है, तनिक कइ दे। यार आराम आराम जिन करा, गर्मी के माहौल है जौन, ई गरमाने जौन आटे, एक बोटा लकड़ी है चीर डाला। का हो रिश्तेदार, लकड़िया चीर डाया? हाँ, हाँ भैया, लकड़ी फाड़ डाए सब। चला ठीक है, एक काम करा, चला जा यार, चक्की पे गेहूं धै आवा। नेवतौ कुल पहुँचाए दीन ही, सामानौ सब आइ गया है, लगभग लगभग सब काम होइ गया है। ये टेंट वाला सामान और आइ गया है, ओकरे बाद हलवाई जौन आटे रसगुल्ला कहे रहन, सीमा पाउडरौ लावे के पड़े। बूंदी करवाए दे, छुट्टी रहे। नमस्कार भैया। नमस्कार। का सो, कैसे ही भाई यार, बैगे पहुँच गया? अरे यार, अब कुछ पड़ा गिरा है, समय न पहुँचब तो बतावत है। अरे तो यार, आज थोड़ी है यार। अरे भैया, 2 दिन बाद आए, मौका पता है। अरे, 2 दिन बाद आए होते यार राजू, कौनो यहाँ बहुत जरूरत नाहीं रही ही। अरे नाही, देखा, बाबू हमरे कहि भेजे हैं, जा चला जा, बुआ के यहाँ काम धंधा सब कराए ले हैं। चला ठीक है, यार कौनो बात ना, बैठा पानी पी के ले आई। नहीं, नहीं, गर्मी बहुत तेज है, पानी ना हो ठंडा मंगाए लेते हैं। अब आराम से 2 दिन बैठ के खाब, घरे से तो कामे जीव उबियाइ गया रहन है। कतौ बेहन सींचे का है, कतौ खाद बहावे का है खेत में, कतौ कुछ। ले भैया। बहुत बढ़िया करे, हम तो कहत है, अगर गर्मी में रिश्तेदार आवे ना, पानी न दे, उनका ठंडा नमकीन दे। अब जैसे तू समझदार है, देखा ठंडा लेके आया। अरे यार, वही बात करे यार। अरे भैया, हम जानते ही, प्रोग्राम पड़त तो दिक्कत बहुत होत है। बहरहाल, सबका ना अटे पउबे, अब हम ही ना आई, जैसे अकेले तो खाए पिए के मिल जाता है। मतलब यार, तू बेइज्जती करे आया है या न्योता करे? कैसा बेइज्जती भाई? पानी आ यार। अरे ठंडा पानी आ। चुप रहा यार, बोतल नाहीं देखात रहे, हम सोचे स्प्राइट ही है। नहीं, तब हनवा लाए रहे ना, तो पी उई के वहीं रखे रहे, तो वहीं पानी भर के धई देहेन फिर सब। यार, दुई घूंट बताए न दे होते। अरे, दुई घूंट में तोहरे तो ऐसे न जनाए। हाँ, 1 लीटर खा ले, थोड़ी कम लागत है। हाँ, चला अब आई गया है तो काम है, तनिक कइ दे। कोनो दिक्कत ना है ना, काम वाम सब कराऊ, पर पहले 2 घंटा करब आराम। काहे गर्मी में आवत है और खोपड़ी हमार टनकत ही है। यार, आराम आराम जिन करा, गर्मी के माहौल है जौन, ई गरमाने जौन आटे, एक बोटा लकड़ी है चीर डाला। का कहा? अरे यार, एक बोटा लकड़ी चीरे के है। लकड़ी चीरे का है? अब यार देखा भैया यार, अब देखा पहले आई गया है यार, ओकरे बाद हमरे के है ये है और यार, अब लकड़िया चीरे रहबा, चूल्हे पे खाना बने, गैस तो आई ना, जनते है। का भैया, गैस की व्यवस्था ना करे? ना यार, देखा अब हमके इतना रिश्तेदार ये करके काम करिए तो हाथ बटाए, जनते यार, सब चीज होई। जैसे चींटी यहाँ देखा, अब इतना बड़ा आइटम उठावे के होए तो अकेल ना उठे, लेकिन सब इकट्ठा हो जाती, घर्रा लग जाती अंते। नहीं, नहीं, बतिया सही करता है। चला ठीक है, आवा चला कुल्हरवा दे दी, फिर लगे हाथ गरमाने चीरिन डाला। चला ठीक है, चला आवत है। आवा। का बताई, जितना काम से जीव चुराई के हम आए हैं, उतना ही काम पेला है हियाँ। पता होत तो अउबे न करित, भाग जाइत कतौ और। अगर न करी तबो बेइज्जती है, फलाने आए, हमरे हियाँ काम ही न किहन। बहुत बुरे फंसे, का बताई, हम ना जानत रहे, हमरे बुआ के हियाँ इस तरह मेहमान नवाजी होत है। ये जान ला रिश्तेदार, हाँ। ई लकड़ी सुबेरे फारत रही। हाँ। फार ना पाए। अब एक काम करा, एका तुहिन फाड़ा, ओकरे बाद वहू मोटकवा बोटा बाटे ना, हाँ। उहो निकाल के फाड़ डाया है, मने आदमी ज्यादा आई है ना। ला, पकड़ा। हम तो कहत रहे हैं, हाँ। कोनो और काम होत कराई ले, एका रहई दे। नहीं, अब एका करत फिर बतावत है आगे, कमवा बा अबे यार। अबे और काम है? हाँ, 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 एका करे जा। हाँ, तो आज हम तो फंस गए। इतनी गर्मी में कुल्हरा चलावे पड़त है, इतने तो हमका महंगा पड़ गया। दिने में तारा नजर आवत है। हे राम रे, तीने कुल्हर में हाथ मारे। हाँ। कोई नौकर, तोरे मालिक कहाँ, उनका बुलावा यार। का बा, का लखत है ऐसे? अरे यार, थोड़ा ढंग से बोला। अरे यार भैया, हम टेंट वाले, अपने मालिक के बुलावा, हमका टेंट उतारे का है, वो सब गरम होइ गया है गर्मी से लावत लावत। हाँ, तो एकरे पहले का कहा हमका? अरे नौकर, और का कहे? नौकर ना भाई, बता दे तो इज्जत से बात करे। अरे तो यार, नौकरे तो सब काम करत हैं, लकड़ी फारा बा और सब झाड़ू बा, पोछा, ई सब। अरे, हम रिश्तेदार आई, अपने बुआ खिया आई। एके मतलब ना बा कि 2 दिन पहले आई गई लकड़ी फारत आई, तू नौकर नौकर का बे? अरे तो यार, वैसे कमवा करता, कहीं दिन कहत ना खड़ा था। एक तो गर्मी में वैसे हालत खराब किया है, टेंट के सामान ढोत ढोत, तू और हियाँ चिल्लाता है। हाँ, तो तू कैसे चिल्लाना हमका? नौकर कैसे क्या है? ए, ए, पूरा दिन देखा ना, लेबर बुला दे, तो तोड़ देंगे चार पाँच ठी। अरे, तो हमहू खल के न ले, अपने बाबू को बुला दे, तो तोहका अकेल तोड़ डाई है, बता देता ही। बोला अपने बाबू, बोला। अरे, बोला, बोला, बोला। काहे मारता हो? अरे यार, देखा था, कोढ़रा उठाया हमका। को? मतलब यार, तू यार रिश्तेदारी आया, ये करब्या यार, जहन के पौवे कुल्हरा से मरब्या यार। ए, का करे, नौकर कहे हमका? काहे नौकर कह दिया यार? अरे तो यार, हम जानत रहे नौकरे रखे हो, जान फाड़त है ना यार। अरे रिश्तेदार रहेन यार, अब इतना दूरी आई गए, हम कहे जौन आटे अब कुछ काम ही कइ लें, 2 दिन पहले आई गए ना। अरे तो का इनके दिमाग पर लिखा बा रिश्तेदार हैं? अरे तो यार, वैसे कह सकत है भैया, कहाँ बाटन घर मालिक, बुलावा, यो तो कह सकत रहे। हाँ, एक काम करा। हाँ, बोला। टेंट जितना लइके आई बाटे, ओहमा से जौन आटा जो है 30 ठी कुर्सी लिखाए रहे, हाँ। तो 20 कुर्सी वापस ले जाया। 40 की 45 ठी खटिया लिखाए रहे ना? हाँ, हाँ। तो ओहमा से जौन आटा 30 ठी खटिया वापस ले जाया। और बता देना। और यार जौन बर्तनवा रहन, का बोला थी, पाँच ठी भगोलवा। हाँ। तो तीन ठी ओकर रहे द्या, दुई ठी ओकर ले जाया। और करहिया जौन लाए बाटे, वो वापस ले जाई? नहीं, करहिया रहे यार। और चूल्हो ले जाते। अरे काहे के यार चूल्हवा ले जाबा यार, असल में देखा भैया, भगोलवा जैसे दुई ठी गाँव से मिल गया है, और ई जौन कुर्सिया बा ना, चार जने खिया लीन, चार चार ठी होई गे, 12 ऐसन मिल गई यार। और खटियो के व्यवस्था जानता है कैसे करे ही? उहो मांग लेबे पड़ोसी के। नाहे यार, जौने मेजिया पे खवाउब खनवा ना, हाँ, हाँ। वह मेजिया लास्टवा में बिछवाए दे, मतलब बटरवाए के इकट्ठा लगवाए दे, मंच तैयार होई गे, दरी बिछाए दे, काम चालू। यार देखा, हमका कौनो दिक्कत ना है ना वापस ले जाए, हाँ। लेकिन चार्जवा पूरा लागे। कहो, जब यूज ही ना हो, चार्ज काहे पूरा लागे यार? यूज ना हो, लाद के लाए बाटे, लाद के ले जा, तो भड़वा के दे? अरे ए, दोनों जने हुआं जाके लड़ा, लकड़ी फाड़ ली, नहीं तो हम जाई। कहाँ जाबे यार, तू रुकते यार, पहले फैसला हो जाते। देखा भाई, भाड़ा पूरा ना दे भाई। हमरे खिया सामान अबे गिरा ना है बाबे, तोरे गाड़ी पे लदा बा। लदा तो है, आज तो गया तोर दुअरवा। दुअरवा है, इसका मतलब है यार, ओका यूज तो ना कीन गया है। चला ठीक है, लदवाई दे इधर लेबरे का है, और गाड़ी भाड़ा दे दे बस। कहो ना, सही कह नहीं? अच्छा, एक काम बिल्कुल गलत कहत है, तोहार साथ तो बिल्कुल ना देब हम, नौकर कहे है ते हमका। अच्छा, शांत रहो बे। अच्छा, एक काम करा, तू जो ना सब सामान उतार दे भैया, देखा है भड़वा, लेकिन हिसाब से लगा भाई, तू महंगा लगावता, हम पता लगाए टेंट पे और। अरे यार, बर्थडे करता है, बिटिया बहनी बियाह करबे तो मैं तो काम फ्री में कह देबे यार। एकरे बात में ना जाए। मतलब यार, इतना छोटा प्रोग्राम में यार पैसा लेबे और बिटिया बहनी की शादी में, मतलब यार फ्री। अरे तो यार, वो देखा, वो बिटिया बहनी की बात रहे, ई या तो खुशियाली की बात है। हाँ, हम दुखियाली की बात रहे। अरे यार, हम दुखी ना होते सब, जब विदाई हो लागत तो। हाँ, बात सही है। चल ठीक है, जा गिरा दे, जा। वहाँ उतार देते यार। हाँ, हाँ, उतार दे, एकदम बढ़िया से उतारे, टूटे टाटे के ना चाहिए। अरे यार, चेक कर ले भाई चल के। हाँ, चल के चेक कर ले। हाँ। हमका का, एक काम कराओ, तू फाड़ा, हम चेक करके हमारा टूटा फूटा सामान ना है, जो सोचता था तू। चला। बतावल, इतना गिरा दिन आइ गवा कि सब नौकर समझे लागेन हमका। रिश्तेदारी में आइ फंस गए, वही दिन आए होई त खाइ के चला गा होई तब। चली, जितना खाब ना, उसी ज्यादा कुल्हर चलवाए डावत हा हमसे। का हो रिश्तेदार, लकड़िया चीर डाया? हाँ, हाँ भैया, लकड़ी फाड़ डाए सब। चला ठीक है, एक काम करा, चला जा यार, चक्की पे गेहूं धै आवा। यार, असल में यार, देखा, आटा पीसा गा ना बे, और दुइये दिन प्रोग्राम रह गया है। अब यार, रिश्तेदार इकट्ठा हुई है, दिक्कत हुई है यार, हमका पता रहन ना है भाई, मालकिन बताई यार। चला ठीक है, ठेलियो लिया मांग दे गाँव के, ले जा, पहुँचा जाओ। यार भैया, ठेलिया ना आई बा यार। तब भैया? साइकिल है यार, ट्यूब यार, मतलब दगी है यार। तो केथर ले जाए का, गाड़िए से? गाड़ी? अरे नाही, गाड़ी पे यार कहाँ लदबे यार, टंकी पे स्क्रैच आइ। एक काम करो, मूड़े मूड़े से बगलिया है, ये है यार। यार एकदम पागल ओगल है का यार भाई? पागल ना है ना यार भैया, देखा, अब देखा तू ही ना आया यार, अगर ना संभरबे यार बेइज्जती होइ गया यार। अब देखा यार रिश्तेदार होइ के, चला जाए भैया। चला ठीक है भाई, ये अच्छे खासे फंसे हम आई के। का रे भैया? हाँ। फ्लोर डीजे आ गया, कहाँ उतरवाई? अरे तो हमरे मुड़वा पे उतरवाई दे यार। ए भाई, ए, ला भैया, इनके मुड़े पे उतारे क्या यार, का था, और कतौ जगह ना खाली। कहो एकदम पागल हा का यार तू? ना। इतना बड़ा दुआर देखाता तोका, कतौ भी उतार दे यार। यार मान ले यार, गलत जगह उतार दे, पैसे दे में बाद में नाटक करे लगा, कहबे का होगा यार, गलत जगह उतार दे रहत, का करब? अरे यार भैया, हम मालिक ना भाई, मालिक दूसर के हुआ। अच्छा, नौकर है का मतलब? अरे यार, जबान संभाल के बात करे, बता देते, हम नौकरो ना भाई। तो फिर के है? हम ये रिश्तेदार आए हैं। कहो यार, शकल तो यार नौकर जैसे मिलती है यार। का भा जयराम भैया? जयराम। यार तू सबसे यार पंगा ही यार ले रहा था यार, तू जा पहले गेहूं पिसावा यार, जा। यार इनहू एक नौकर कहि देन हमका। यार भैया रिश्तेदार हैं नी यार। अच्छा। हाँ, और डीजे वाला क्या आया है? हाँ, हाँ, वो बाटे। हाँ, वो तो देखते फ्लोर सिटी वाला आया है कि नहीं? हाँ, सब है। मजबूत ही है कि नहीं? अरे यार, ओपन हाथी नचाए दा और का बताई? ना, हाथी ना नचावे क्या, लेकिन हाथी के कितना वजन होइ जाए, ये बने कम से कम तीसन जने ओह पर चढ़िए एक साथे नाचे बिना। अच्छा, ऊ थाम ले फिर। हाँ, ना भाई, बाद में अगर टूट टाट गई तो हम ओकर ना जिम्मेदार है, बता देता ही। अच्छा। हाँ, अब तू यार जा यार, गेहुआ पिसौबिया यार। के है न? अच्छा है। ये असल में यार, अब का बताई यार। जाई जे अभी हुई है, लेकिन सकलिए नौकरे जैसे लागत है, बताई। देख ला भाई, बेइज्जती करता है हमार। भैया, हम माफी चाहते हैं इस चीज का में, लेकिन ना लागत है। अब देखा, काहे के ना चाहिए, वो थोड़ थाड़ मतलब घर अपने करबो करत हैं यार। अच्छा। हाँ, जैसे दूसरे के हजूरी मजूरी कई देत हैं, तो वह आए, आप 2 दिन पहले आया था, हम कहे यार थोड़ा कई लें यार, यूं। ठीक है। चला ठीक है, जा, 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 पिसाए और जल्दी जा। करत रहा, करत रहा, सक्सेस होबे आगे चल के। हाँ। बड़ा नौकर बन। यार देखा, नौकर ओकर ना बोला, बहुत यार मूड़ी है, फिर दिक्कत हुई जी। एक काम कर, फटाफट उतरवाए दो ही। ठीक है, ठीक। हाँ।